खेते में पानी लगावे। इहे तो है, सारी जिंदगी बीत जाए है पानी लगावे लगावे। का करी, हमरे अम्मा बिगड़त ही यार। बस तो अम्मा बिगड़ देख, आज देखा देत हन कि ना। चला मांग लीन जाए यार। यार धान का से सीपे। आवा, छाहा रहा, बैठ लीन जाए तो भाई चला होए। का अब बैठ पे यार, अब काका मशीनिया होइहैं ना, अब का होइहैं गुटखा सुटका, चाय होती है। आओ, चल बैठा जाए। अरे मोरे माई रे। का भा? यार गोड़ पिराए लाग, उतनी दूरी से लिया के आवत है, गोड़ पिराए लाग। काट के बहाय दे। यार फिर हम कहते हैं चला फिर, गोड़वा हथवा रहे तब तो चला। अच्छा, आवा चली जाए यार। हाँ, चला। काका कह दे पानी दिए, हाँ? बहुत आराम करे। का बा रे? कबे है? हाँ। कहाँ जात हो रे? अरे, हमें पानी लगावे खातिर लिया गया। तोरे अम्मा बोलाई साले, चला जा, बहुत मन है। अम्मा बोलाई नी? हाँ। के करे? तोरे अम्मा बोलाई, आटा धरे जाए का गेहूँ। अच्छा, जल्दी जा, हम जाते। तै कहाँ लिया जाता है बे? जाते यार, धान सींचे। केकरे किहाँ जाता है? और नहीं, रामदीन की। रामदीन किहाँ जाता है? हाँ। और कहे कि ओका भैया देबे। जा देबे, ओका हम चलते जाऊँ, ओका सिंचाई के देबे, ओका हमका दे दे, हम सींच देता है। चला, ठीक है। ज्यादा जिन बोला साले, बता देते। का भवा, चुन्ना उन्ना लग गा का तोरे उठाने? ना, आई कल के भरुआ मरचा खा लीन रहे यार, ना उहे घरा। पड़ुआ मरचा? भरुआ मरचा। कुत्ता है तू, कुत्ता। हाँ, भरुआ मरचा बना रहा है। वो खा लीन रहे, इसलिए आता। देखा ना, पनिया में किरवा पकड़ के। किरवा, किरवा या का पड़ा है का भाई? हाँ यार, हमारे धानों में किरवा पड़ा है। ना, ना, हम नहीं कहा था ये। तब? हम कहा था ये। ए मैं? हाँ, रामदीन काका। हाँ। जय राम। काका यार, उहे चाहत रहन तो है। अरे का चाहत रहन? उहे पनिया चाहत रहन यार। केथा पनिया? उहे तोरे टुल्लू के पनिया। टुल्लू के पनिया? हाँ, जौन देत है। जौन देत है? जौन देत है। एक आध 2 घंटा चाहत रहन यार। एक आध 2 घंटा चाहत रहन? हाँ यार, एक आध 2 घंटा कहाँ लेबे? का रेट देबे? हाँ? का रेट लेबे, का बताओ पहले। अरे तोहार माल आटे तो का रेट देबे, का बताओ। अरे हमका देखो तो बहुत कुछ दी थी, जौन है आधा घंटा दी थी, 1 घंटा दी, तू का रेट ले सकत ना, हम 2 घंटा लेबे, काहे में धान के खेत बड़ा गया है। कै रुपया देबे, का बताओ? हाँ। अरे अब तोहार पानी आटे, तू बतावा ना। अरे यार, इनका का तो क्या है, जल्दी पनिया दे। कैसे लग गया यार? पनिया या पाइप के जौन बैठा है, लग जाबे। अरे यार, ऐसी पानी जाए है ना। अरे यार, तोहार मशीन है, तोका पता है ना, नहीं कैसी पानी जात कुछ और नहीं ला सकते, कोनो चीज या उसी पनिया लेके चला अरे यार काका, हम तोसे उल्टा बात नहीं करते हैं, हमका पनिया चाहिए। अच्छा यार, बात करे, कै रुपया घंटा देबे? अच्छा, कै रुपया वाला नहीं है? कै रुपया वाला चाहिए? तो यार काका ऐसे बात करता है जैसे तोरे पास कहियो ब्रांड के दारू धरी हुए। ब्रांड ना हमरे पास भैया, वो दे यार, इनके दे यार, नारियल के पानी ना चाहिए हमका, जौन टुल्लू को पानी देबे गन्ना क्या? पानी है। टुल्लू पानी दे। जौन धरती के अंदर से पानी निकल ले ले, ले ले, सही से लगा ले, अपन जो लगावे के होए। देखा। 10,000 रुपये घंटा में। 30 रुपया घंटा देत हन, वो उनके पानी मशीनिया है, और कहती डॉक्टर की मशीनिया है, 30 रुपये घंटा देत हन, तो का हम 25 रुपये घंटा देवे। चलो, 40 रुपये घंटा दे। और 60 रुपया घंटा तो हमें डॉक्टर देत हैं। हाँ। नाही यार, 30 रुपये घंटा देत हैं। 160 रुपये घंटा देत हैं। वो तो का बताए तो है, ग्राहकी भी अरे यार, कुछ तो कम कर दे। यार, बात किया जाए, घंटा में ले ले, चाहे मिनट में ले ले, लेकिन जो ना यार, सही दाम लगा ले, हमें ना खले ना यार। हमें पानी जान हमहू चाहे चौक कल्ला है ना। हमहू जाना तो पानी बड़ा दूर से लावे के पड़ता है यार। हमहू जानते ही यार, काका। नलका उलका है ना, टुल्लू है। कै रुपया लेबे, कै घंटा दे जाएगा, चला, बताओ। 40 रुपया लगा ले है यार, ले ले है पानी और का चाहिए। 2 घंटा लेबे। 2 घंटा लेबे। 2 घंटा दे पउबे कि नहीं, एका बतावा। 2 घंटा तो यार मुश्किल है। तू थमिन न पउबे। हाँ, हमका तो ऐसे लागत है। मशीनों कमजोर लागत गया है यार। हाँ यार, गुरु। ना? हाँ। तो हमका पहले ही बताओ, कहाँ से तू सब कतो गए रहा का भिनसरवा? कहाँ? देखात नहीं रहा यार, हम कहे यार पनिया ले तो माई कहे रहे कि पनिया जो ना लगी। हाँ यार, कहे रही हमरे अम्मा पनिया का, अबे आए ना। चला गए रहे यार, एक जने आए गए रहे ने, हमरे सढ़ुआइन के देखे। यानी यार प्रेग्नेंट होई है। ससुरारी गए रहे का? अच्छा, पहले हमका ही बतावा कि जो ना घेर्राव के बेटवा रहे ने, राजा राम, हाँ, हाँ। तो ओका कुछ होइ गया है का यार? हम सुने रहे यार। राजा राम का? हाँ यार, ये प्रेग्नेंट होइ गया है ना? प्रेग्नेंट नहीं, ओका साले एंगेजमेंट कहा था, ओका एंगेजमेंट रही। अरे उहे यार। एंगेजमेंट मतलब उहे जौन अंगुरिया में पहिनावा जात है। अच्छा, अच्छा। प्यार खाए रहा, प्यार खात रहे। प्यार नहीं खात रहेन यार, प्यार कहे रहेन, प्यारे में सब चीज होइ गवा है। वो अंगूठी जौन पहनावा जात ओका काव कहत हैं? वो सगाई भय रही। अच्छा, सगाई। हाँ, सगाई भय रही। केकरे साथे? हाँ, हमारे सढ़ुआइनिया के साथ यार, उहे तो बाटे सबेरवा गए रहे। ओहो, समझ गए, जौन आवत रहिन का, हाँ, कपड़ा उपड़ा बहुत पहिरे रहिन। अरे, उहे बाटे यार। ना? नाहीं बे, नंगा घूमी थी। नाहीं यार, कपड़ा उपड़ा पहिने रहिन। तो काका, चली हम? हाँ? पनिया अब हमका चली का बेटवा, का बताएं, अब देखा, ई बिजली एक लखत है, बिजली आई गया, पनिया लगाए ले। पाइपिया हम सब बिछाए ले अब फिर। देखा भाई, पाइप तो ना दे पाऊ। काहे? अब पाइप भाड़ा अलग से लागे। ओका कै रुपये लेबे? 150। नहीं, जाओ, हो जो ना, जो देखो, 40-50 रुपये। 40-50 में पाइप ना फाड़ के 500 रुपये बंडल आवत। ज्यादा जिन बोल बेटे। ले, चलो, ठीक है, नहीं। ले ले। ए, बैठा है तो बैठा रहो। बैठे के आटे काका ई? अरे यार, ये हमरे पड़ोसी है। पड़ोसी है, पड़ोसी की तरह रहा, ज्यादा जिन बोला, बता देते हैं। भाई, फाड़ ये। यार, हमार मशीन या, हम जे रुपये मन काका के मशीन या, काका हमका फ्री में दे। कहो काका। फाड़ के। I love you काका, यार, काका, I love you. पहले ही काका हमका फ्री में दे, का करबे तू? काका हमका फ्री में देंगे। काका देबे फ्री में? बिल्कुल यार, तुमका दी। पक्का ना? पक्का है। चला ठीक है, आपकी धान फ्री में तो इनके हम मस्त प्यार ना करे होइत ना, तेका जान ले, अबे तो तोका राहु न दी थी ये मशीन पे का जान। चल ताई काका फिर जय राम। हाँ। चल बे आओ चली। का चली, मेरा घाटा लगवा देता हमारा। पाइप लगा ले साले, फ्री में पानी मिला है। अच्छा, फ्री में? हाँ, फ्री में। अरे यार। दोनों हुए नारियल के पानी या दे दे, सरवन के दे दे, हैं? जा, जा, जाऊँ, मिलिन जाए नाश्ता करे। हाँ, चला ठीक है काका, चल।